बाबू, तू तो टच जिन करा, न छुआ, ठीक है? बाबू, बाबू मारा, बबुआ मारा, दिमाग खराब करबे ते। ऐसे करबे? हाँ। छुआ जिन बाबू। छुआ, छुए वाली बात करता है। बाबू छुआ, अरे बाबू हो, अरे मोरे बाबू, अरे बाबू, अरे राम, अरे गाँव वाले बचावा हो, अरे गाँव वाले। एहन सारेन दुन्नो मिला, आपन आपन मेहरारू लड़किया लइके सारेन अलगे होइ गएन, हमार मेहरारू बीमार बाटे। आज सारेन बताउब सारेन, अगर दवाई नाई कराए सारेन ते एहन के खेत बेच के सारेन के अलगाई देब, हटाई देब सारेन। अरे मार बताई। चलत है, चलत है बताई। ए, गोदवा के माई, गोदवा के माई, दवान बेटवा के लगे जात है जाने, तोर ते तो बोल पावत नाहीं है, जात है। जौन छोटका बेटवना तू ज्यादा मानत रहा, वही सार अलगान में, हैं? अब जात है वही के लगे, अगर तोर दवाई ना कराए, खेत बेच के तोर दवाई कराउब, जाने? हाँ। उहे तो अलगे पोवत खात बाटे। जात है हम, जात है, लियाई के आवत है। ए गोदवा! अरे, तू कहाँ बाटा? गोदवा! बाबू! अरे सरवा, हुआ तोहार माई बीमार रहे, पता नहीं साहब मेहरारून के लगे सार बैठा हुए। आओ सारे। आवत है, आवत है बाबू, आवत है। आओ, जल्दी आओ, अरे, फोन आ गया ससुराल से, ससुराल से फोन आ गया, आवत है। आवत है बाबू, आवत है, आवत है। अरे, आवत है बाबू बीमार, हम जमने से आवत है, आवत है। अरे सरवा, तोहार माई बीमार बा, तोहका तो यही लाग बा, भम्बा। माई, हाँ। माई। अरे बोल नाई पावत बा। का भा, का बोलाया? चाचा दवाई लिया चली। जाने जे छोटका भैया के बोलाया होता, दोनों मिला यही रहत, लेके आओ जल्दी दवाई हमारे मेहरारू करो, जा अपने माई दवाई करो, जल्दी जा। जा, अरे जा। सारन मारन मन। हम बाबू बताई ना। हाँ, हाँ, कौन? सार बहुत बदमाश बा, यही बरे अलगान बा, अपन मेहरारू लेके पोवत खात बा, ओकर मेहरारू इतना सहारा ही बाज रही है, समझत है। वो बैठी हो कहूँ पाउडर स्नो लगाई के, और वो कोचा पोई खियावत पे मेहरारू के। हमहू पता ना रहे, जो नहीं चिंटू ना, उनके पड़ोसी, उन्हें बताए रहे ना, कहे सारू खिया। अब हम जात हैं, हाँ? जात हैं, हाँ। जे लिए गयो ना, लखियाई ना, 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 माई तो हाँ, ओधे, ओधे। का भैया? अरे माई बीमार है, बाबू बोलाए हैं, कहन नहीं, यहीं के ससुर के खेत बेच देबै। घर में का करत है? आवत ही। अरे हम जान दे ससुर, तू रोटी बनवत होबा, हम जान दे पक्का सा सहराई मेहरारू लियाई के, उ तो मचाना बैठी हो, क्रीम पाउडर लगाई के, तू कोचा पोत पे खियावा। सारे के का चलते हम बाबू बताए, तई उही बरे तो काल गउबे भाई कि चला अलग होई जा, तू बने खियाया, हम खाबै। बाबू बोलावत हन, चला ना खेत बेच दई, हम ना एक के नाम से करी, ठीक है? आवत है भैया, आवत हाँ, जल्दी आवा, आवा जल्दी से। आवत है भैया। आवा। ससुर जानत है का करत रहत है। इधर सुना। हाँ। ई सब मेहरी वाला काम, मेहरारू काम आए बनवे खियाला, ठीक? यार भैया, हमार मेहरारू आए, हम ओका बेल के खियाई, चाहे पोई के खियाई, तू का, हमरे मेहरारू देख क्या फोरत है? इधर सुना, ये जब इतना नान के रहे, माई सेवा करे तोहार, अब माई बुढ़ान बा, माई सेवा तोहार जिम्मेदारी है, ठीक है? अब मेहरारू लेके अलगे ना कि बाबू तोहार बियाह कर दे, यही बरे बाबू से कहत रहे, बाबू एक छोटका बियाह जिन करे। बड़वार तू है तो तू जा देखा माई के। अरे हम बड़वार तो यही ने, हम आऊ जितना लेबराना करी थी ना, 350 रुपये पाई थी, पूरा दे दे थी बाबू के। हम तो घरे बैठे हैं 2 महीना से। तो मेहरारू कहे के बैठा है, मेरे वही में तो कल गया ऐसे कि अलग हो जाबे हम दो जने प्राणी, जवन पौबे उहे खाबे, ठीक? ले ये हुआ मुर्गा दारू पीबा दोनों, तू पीबे का तो हु पियावत है। यही पर शहर से बियाह करे। कर्जा लाई, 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 आई, लाई, आई, कर्जा लाई, आई, लाई, आई। मुर्गा खाती, मछली खाती, हमार तू लखत है। तू हाँ? कर्जा से खाता, कर्जा। यही बरे जब बाबू कह रहे हैं, "चल गौनम रिश्तेदारियन बियाह कैले," तो कहा, "न करवाए, हम शहर वाली से करबै, तब तो अपने मन पसंद करे है। हमार मेहरारू, चाहे ओका हम, ओकर मूड़ पिराए ठोकी, चाहे ओकर गोड़ दाबी, अरे चाहे ओकर कपड़ा धोई, चाहे जवन करी। इहे करबे। हाँ। तू मेहरे वाला काम करा, मेहरे वाला, ठीक है? बाबू, हाँ, हम चाहे जवन करी। हाँ, चला बाबू बोला, देख लेते हैं बाबू का। बहुत आजाद दिमाग, माई। यार, बड़का के भेजे तो उहउ रहि गए, छोटका तो रहे, वही रहा। चाहे पता नहीं का करे, मेहरारू बीमार बा, चाहे पता नहीं है, मेहरारू के चक्कर में मेहरारू चली जाए, का बताई। ना, बाबू बहुत गुस्सान है, ना खेत वेत बेच दे, हम ना जाए, ठीक है? यार बाबू, छोटका आ गया। अरे बाबू, अरे बाबू। रहा बाबू, गुस्सा जिन बाबू, बाबू गुस्सा जिन। बात कैले से, इनसे बात कैले, ठीक? बाबू का भवा? अरे, अच्छा, ई बतावा, तोहार माई हम मरी पड़ी बा, ओका दवाई उवाई करउबा कि नाई? ई बतावा हमका बस। जाना दुनो जने बतावा, ई दुनो जने जो मेहरारू के चक्कर में नो, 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 नो। हमका दुनो परानी की जुर्माना की बारे पर बतावा, बतावा, तुम दवाई करावे जाए, खेत कियारी बेच दे, तो जा, जा शुरू करा। चुप रहा बाबू, चुप रहा, बाबू, कराओ, बाबू, चुप रहा। कराओ, बाबू, कराओ, देखा हम, बाबू, चुप रहा। बाबू, देखा हम जौन पैसा कमाए तोका देई थी। ठीक है बाबू। या बड़का बेटवना बस बता, हमरे, तोहरे माई के चक्कर में बम्बई नाई जात बा, हाँ? कराओ बाबू, बाबू कराओ, चुप रहा बाबू। अच्छा बाबू। अरे, अरे, बाबू, अरे। ए बाबू, बोल, बाबू, बोलो, देखा, बोलो, एक फैसला कर ले, ठीक है? जितना खेत बा, बा तोहरे नाम से, ठीक? ओका बेच के माई के इलाज करा, हम बम्बई ना जाबे, ठीक है? भैया, खेत ना बेचा, चला बैंक से लोन ले ले खेते पे। लोन, बैंक बैंक के आज के जमाना बहुत फराडिया काम बाटे, ठीक है? आज तोका 10 रुपया देही, बिहान 50 रुपया बढ़ाए लेही, और तोहार घर दुआर कुल बेच के मड़ई में तोका लेके देही। नहीं बाबू। इधर सुना, तोहार मेहरारू कुल तोका सिखाई पढ़ाई भेजे बा कि जा कैसे कहा। बाबू, बाबू, बाबू। तो साहब, माई बीमार बा। बाबू। अच्छा बाबू, बाबू, अच्छा बाबू, बाबू, हम गलत कहत ही। बाबू, अच्छा बता, हम गलत कहत ही। देखा, लोन चक्कर में रहा, नाई माई बीमार थइयाइन बा, बाबू। माई के मरे के बाद का होए फिर? बाबू। ठीक, लोन पे जिन ले। ठीक। नाई बाबू, बाबू, अरे तू बोला जिन बाबू, हम दुनाव ये समझ ले भाई। ठीक, बाबू, उ जवन वहाँ दक्षिण कइती उसरावा खेत रहन ही, उहे बेच दे। ओमे ना गेहूं, धान, चाउर कुछ होत ना, उहे बेच दे। अरे तोहरे सब कमाई जर गए। बतावल खेत सारे बेच। चुप रहा बाबू, समझ लेते हम दुनाव भाई, रुक अरे जा। बाबू, का बताई, तू चुप रहा बा, तोरे दमा बीमारी बा, चुप रहा। चुप रहा। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, मुड़े फांसी रखा, मुड़े फांसी रखा। अरे, ऐसे सीधा बैठा, सीधा बैठा। ऐसे, ऐसे, ऐसे पकड़े रहा, हाँ, बैठा रहे, ऐसे रहे। ठीक है, बाबू बैठा रहा। ए, छोटका, देख, ठीक, हाँ। छोटका देख, हम बताई, देख, माई है, माई तहूँ पैदा करे रहे, हमहूँ पैदा करे रहे, ठीक? हाँ। देख, एक्के कोखी के है, समझ ले, ठीक? मेहरारू चक्कर में तय जिन रहो, हम तो हइये ना बाटी, ठीक? हाँ। इहे कहबै कि तय मेहरारू चक्कर छोड़, ओका भेज दे फिर यार भैया, हमरे मेहरारू के ऊपर चढ़ा यार। देख भाई, देख, मेहरारू आ जाए बे, माई जब तू नान के रहे, माई ठंडी में जाए, जाए बिना चप्पले, बिना का बोलती फटाई लुगा पहिन के जात रहे, तो का उहाँ झरावा ही, उनके खिया, झरेलू खिया, तब तू नाही याद आया कि मेहरारू चक्कर में रही। माई के इलाज करावा, मेहरारू चक्कर, मेहरारू छोड़ दे, नैहरे में जाए, ठीक? ओका जिन बतावा तो कैसे खबर भेजत है, ठीक है? तू का चाहत है हम मार के गोड़ हाथ तोड़ के नैहरे भेज देई? मारा जिन, ओका प्यार से कह दे जे, तो ओका का बोलथिन 2-4 दिन में लिया आउबे, ठीक है? ओइसे बहाना कह दे, फिर ओका जब चली जाए, तो यही रहा सुना, आवा। सुना, तू कहत है उसरा वाला खेतवा बेच देई। अच्छा बताओ। तो दू ठी लड़िका तोहरे हैं, चार ठी हमरे हैं, तो कैसे होए? दे, उसरावे बेचे कहत है। अरे यार। बाटे, उ बचा, सारे माई जियत रहे, फिर से खरीद लेबै अपन सब कमाई कमाई के। माई बुढ़ाई गई बे, खेतवा बेच देबे त अपने लड़कन के का खियौबे? उसरा राज आजकल होई लागे। तू चाहत है माई मर जाए, खेत ना बिचाए ना, माई के इलाज ना होई ना? हाँ, माई के इलाज ना होई ना? अच्छा बता, जब तो चला माई के नाम पे, बाबू के नाम पे खेतवा बचरा लोन ले लेवा जाए ना, माई मर जाए तो अरे लोन माफ हो जाए। चक्कर में, लोन चक्कर में हम बतावा थे। अच्छा बता, जब तू अपने माई बाबू के नाई होत है, तो तू केकर होबे? आज तू माई बाबू साथे अपने करत है, कल तोहरा बेटौना तोरे साथे ऐसे करिहे, ठीक है? अरे सर, अरे रुका, रुका, बाबू, बाबू, रुका। ए बाबू, रुका यार, तू का रुकी सर? सुनत है हम बहिर नाई बैठा है। हाँ, हाँ, हाँ बाबू, हाँ बाबू, हाँ बाबू। बाबू, ए, तै इधर सुन, ना कान बजवा से झाझर हो जाए। हाँ। ठीक? हाँ। हम जौन बतावत है, हाँ। ठीक है? अगर तू माई बाबू साथे करबा, तो तोरे साथे तोर लड़कियों से करही। जब तू ओकरे माई बाबू न होबा, तो केकर होबा? ठीक? देखा, हमार दुनाव जने मूड खराब जिन करा, नाहीं तो उठाओ लाठी, मार मूड़ भाग जाब हम बनारस। टच जिन करा, न छुआ, ठीक है? बाबू, बाबू, मारा, बबुआ मारा, दिमाग खराब कर बैठे है। ऐसे करबा? हाँ। छुआ जिन बाबू। छुए वाली बात करता है। बाबू छुआ, अरे बाबू हो, अरे मोरे बाबू, अरे बाबू, अरे राम, अरे गाँव वाले बचावा।